हेलो फ्रेंड, हाय, नमस्ते। बहुत ही मेहनत लग रहा है दोस्तों। ये देखिए पसीना, इतनी गर्मी है कि हम आपको बता नहीं सकते। पसीने से एकदम डूब गए हैं, लेकिन फिर भी वीडियो बना रहे हैं आप सबके लिए। और आप सब थोड़ा सा सपोर्ट करिए और हमारे नए चैनल कंचन प्रिया ब्लॉग को आप लोग सब्सक्राइब करिए। और हम छोटा सा एक सॉन्ग लेकर आए हैं। केउ लेतई पियवा उधार हो, पिया चित से उतरी गए। केउ लेतई पियवा उधार हो, पिया चित से उतरी गए। पियवा के कहली कि खेत गोड़ियावता, पियवा के कहली, पियवा के कहली कि खेत गोड़ियावता, गोड़ियाए अंगना ओसार हो, पिया चित से उतरी गए। गोड़ियाए अंगना ओसार हो, पिया चित से उतरी गए। केउ लेतई पियवा उधार हो, पिया चित से उतरी गए। पियवा के कहली कि घर बनवैता, पियवा के कहली मकान बनवैता, बनवाई आए झोपड़ी हमार हो, पिया चित से उतरी गए। केउ लेतई पियवा उधार हो, पिया चित से उतरी गए। पियवा के कहली ननद लई अवता, पियवा के कहली, पियवा के कहली ननद लई अवता, लई आए सवतिन हमार हो, पिया चित से उतरी गए। लई आए सवतिन हमार हो, पिया चित से उतरी गए। केउ लेतई पियवा उधार हो, पिया उतरी गए। केउ लेतई पियवा उधार हो, पिया चित से गए। तो दोस्तों, हमारा सॉन्ग कैसा था, आप लोग ज़रूर कमेंट में बताना। पसीना बहुत चु रहा है, गर्मी बहुत हो रहा है, आप लोगों को बता नहीं सकते कि हम गाना बैठ के कहाँ गा रहे हैं। ठीक है दोस्तों, तो ज़रूर आप लोग हमारे चैनल को सब्सक्राइब करिएगा और वीडियो को लाइक करिएगा, कमेंट करके ज़रूर बताइएगा कि हमारा सॉन्ग कैसा था।